ई का बा हो? हाँ ना, ले एटीएम कार्ड आ, जा, जवन मन कहे तवन निकारा, तवन करा, एका तू सबे रख ले। मतलब गुस्सा में लाइके देता है। अब चाहे तोका पैसा से मतलब है ना? कहा था कि पैसा दे दे, नहीं हम घर दुआर छोड़ के चला जाब, तो कहा थी कि दे दे, नहीं हमारे लड़के न रहिए तो हम का करब? आगे रुपये रहे, बहुत रुपया आए लड़के हमारे। तो बहुत सोचे नहीं, बिन लीत मा हुआ तरह। कौन चीज? जवन जवन लीला बा हमरे घरे मा, बिना ये सबे नाश कइ देहे एकदम से न मनिहे। करें जौन करे कोई। का बरबरात है भाई? आओ बैठा काकी, कुछ ना, का बरबरात है। कुत्ता। इहे अपने घरे के लीला हम देखत है कि केहू कौनो लागिन ना है ना कि दुई पैसा धरे यही तुहे बचा रहा है, हैं? सब उड़वइन उड़वावे पे लाग हैं। तो का करबे तू? आ दे, ए अपन मुड़ नोचावत जाए, 12 तैयो बिना ले लड़कन से, मेहरारू से। और का करबे? सबसे नालायक तो हम मेहरारू बा कि जौन इतना लड़कन का बढ़ाए बा। पैसवा दे, नहीं दे ओका, प्रतापवा का। कथा बिना? मोबाइलवा उनका तो लै ले हैं जौन है। 20,000 दे, दे के अपना लै ले। बस ऐसे सबे उकरत रहैं, कर्जा काढ़े रहैं गली गली, और तू पैसा देवावत रहा। हम कहत है लड़के से बढ़ के कौनो चीज है? वो कहत है हम घर छोड़ के चला जाबे, अगर कतौ चला जाएंगे तो हम का करब, बतावा हमका। कहाँ चला जाइए, खाइहे कमाइहे, ए नहीं कई दिन दुहबो, तुहो बुढ़ाबू, ये बुढ़ाइहे, कुछ अपनी बुढ़ाई के तो रहे। बुढ़ाब तब बुढ़ाब, बुढ़ाब जिन बोला, कम से कम लड़के हमार बना रही है तो हम काम ही बुढ़ाई जाएंगे। समझ गयो ना? जो लड़के हमार कतौ चला जाए, मर बिलाई जाए, का करब हम धन धइके? का जरूरत है बा फिर हमको रुपये दे का? देख लिया अभी है यार। दुनिया में के चला गा, जेकरा कुछ ना न चला गा। नाही, तो सबे धमकी देत हैं, तो उहे धमकी से जौन ते कहा थी कि नाही द्या। इहे सुतार पाए, सब कैसे धमकी आओ तो झक मार के अम्मा देवउबे करिए। देवे के ना, हमका ई बतावा। अब हियाँ से चली जा बस, जा। अगर का देलक हमरे कुछ भा, घर छोड़ के गा, तो फिर देख ले, बात ठिकाए ना एक। हम का बताई, हम हो गया है बहुत परेशान, समझ गए हो? हथवा ले बटोर, देखी कहाँ जात ही इनका लड़के, कितना नंगाई करी है। चल, जाए दे, का करी, अब हम तो कुछ हमसे कहते ना बनता है। ये सबे समझत ना इन बात, न ये समझत यहाँ, न ये दू ठी गदेला समझत हाँ। तीनों एक रकम ह, महतरियो बेटौनो। मतलब हमार कौनो वैल्यूए ना है। नहीं, तोहार कुछ वैल्यू नहीं है। द्या, द्या, जब देखा तोहरे घरे यही के किचाहिन होत है। टहले बूते के किचाहिन न करी कि कहाँ घूमत हा, कहाँ टहरत हा, एका करा, गोरू के करा, खेती के करा, एका न कहिए। सिर्फ वह अम्मा रुपया, अम्मा दौड़ी अइहे तोहरे लगे। दे, दे, दे दे। तू तो वैसे है ना, दे दे, सब दे दे, जाए। उड़न देखत कई दिन चलावत ही। का दई देई हम, का करी, हमरे तो कुछ समझिन में ना आवत। जौन तोहार मन कहे भैया तौन करा, हम उठ के चले जाब, वहीं देखे तो कहे आई बूढ़ा सिखवे आए रही। जाने? का बताई? का हो? का बा, पैसे पाया? जले पे नमक न छिड़का, जानता है, सब जानता है, ओकरे बाद कहता है पैसवा पाया। अब आज अगर हमार मोबाइल न मिल गए, तो ओका बता दी, हम घर दुआर सब छोड़ के चला जाब, रहा अपन। का तू जानता हम यहीं रहबे का? बहुत होई गया। हैं? हमारे इतनी बड़ी भद्दगी होती है, बतावा, जौनी में जाते ही हम घर से बाहर ना निकल पावत ही। ए फलाने कात का हो, का बा दुकनिया खोले? बढ़िया है भैया, आई दुकनिया कपड़वा ले आई। हम का जानता है यहीं रहबे? हमहू देखत ही ना, 9 2 11 हो जाबे, सीधी बात ये है। हमहू हियाँ थोड़ी हियाँ हम रहबे, बतावत हा। जब तक कुछ बन न जाबे, तब तक हियाँ आपन मुँह न देखाउब, चाही पूरी जिंदगी हमार शहर में बीत जाए, लेकिन आउब न हियाँ, तोका हम बताए थे। हम तो चला गए अगर तोका बता दी, तब कभो ना आउब, चाहे बनिन जाब कुछ, तबो फिर ना आउब दोबारा। अरे यार, इनका चाहत रहन, दई देख रहन, लेकिन का बताई, हम तो मूड अब ज्यादा खराब हो चुका है हमार। का बात उसे बतलाता है? का बतलात ही का? ई बतावा। हाँ। पैसवा काहे ना देवत ही, हम पहले ई गए तो रहे, कहा तोहरे बाबू का? अरे केस के हैं, का करिहैं धइके पैसवा, आय? अरे हम उनका बोले, हम कहे अगर ना देबे, अगर लड़की हमारे का तो चला जाइए तो घर का करबे रुपये धइके हम। हाँ, तो एक काम करा। हाँ। अगर पैसा आज मिल जाए तो ठीक है, और नाहीं तो हम ए घरे में रहब ना, जीवन में कभो हियाँ पैर न रखब, ए गाँव में, ए गली में, ए मोहल्ला में, ए घरे में, ए मान के चलू। हाँ, हाँ, बता देते, अगर पैसा हम कहत ही जब तुहिन सबे न रहबे तो हमहिन रह का करब? या नहीं, आप रहा, पैसवा बात हो, वो अपन रुपयो लगे खाइए, बैठे रहिए। हमहू त न रहब का, हम रहब का, जो हमार गजेरे न रहिए, हम रह का करब हियाँ? अपना त पूरे जिंदगी कुछ करे ना, यहाँ आके बैठा हाँ 3-4 साल से, हमहू सब कुछ ना करे देत हाँ। उहे कमाए के लाए हैं ना, उहे देखत हाँ। देखा, देखे से बाढ़े। अरे इतना दिन रहन का कइले हैं यहाँ, घरो त ना बनवाइन, जमीनो का आध बिस्सा रोडो पे लेहे हो कि हो, हाँ, चला जमीन बनाइन एक बिस्सा। रुपयो उहे धरे यहाँ, बस चला कि तो उनके सामान में कहीं तीनों जने। के हो न देखे, तू चाहे जितना धरे रहा। चला तू सबे ना। कहाँ चलब? ओनही के लगा। नहीं, हम तो कहा हमका तो आज न मिले, चाहे कहवावा, हाँ, तो चला फिर कहा नहीं से। लास्ट दिन हमारे घरे। हाँ, हम हियाँ का, हियाँ चला उठा। रहबे का, बताओ, बताओ। चलो ना, इस कहा कि हम रहब ना घरे में, फिर हमहू ना रहब, जे केहू ना रहबे तो। दुअरवा, हाँ। घरे में लास्ट दिन। का चाहता है लड़को हमारा है, चला जाए घर छोड़ के, घर के। का भा? जब हम कहत ही पैसा न देवे, तू कमाए के लाए रहा, तो का पैसा लेके अपन देखत रहा, हम सबे जात ही घर छोड़ के। जब लड़के हमार न रही, हम रह का करब हियाँ? का चाहत हा तू सबे? हाँ? तू का चाहत हा कि सब रह जाए, कुछ न होइ जाए घर में? हम बाबू ई चाहत ही, हम बताओ दी अपन, जहाँ तक हम है, हम ई चाहत ही, हमका तू 1 लाख देत हा कि हम घर दुआर छोड़ के हियाँ कभो ना आउब, का मान के चला, पैर न रखब हियाँ, तोका बताते ही कभो, हाँ। और रहा तू सब एक अपन चाहे कुछ करा, चाहे जिन करा, हमका जान ला भूल जाया। 1 लाख रुपया नहीं दे पावत हा, रखे हा जौन की तो ये हाल है। आ दे देबे तो हम कहत ही, हम वापस तब कइ देबे कुछ दिन में कमा लइ गया 2.5 लाख रुपया दीन कि ना दीन? अरे देहा, अब चला गा तो हम का अब जान के जौन अटे उकरे है, हम विश्वास बताई दे है। ठीक है, मतलब तोहार सबे की है मकसद कि 1 रुपया इनके पास रह न जाए, भीख मांगे। नहीं, तू रुपया रखे रहा, अपन रुपया ले ले रहा, हम अपन लड़कियन लेके जात ही घरे अपन। रहा, कौनो दिक्कत ना है। का करब रुपया, हम कहत ही, जब लड़के बच्चा बना रही हैं, बहुत रुपया कमाइए, 1 लाख से का जानी का लाख कमावा जाए। ठीक है। वो 1 लाख रुपया तहा जान रहा तो वो बुढ़ाई पार करे। हाँ। अब सब रखे हैं, रखे सब हैं, लेकिन के कहा दइ दिया। अब की फालतू पैसा देके ना, हम बता देते हैं फालतू ना चलते ही अब अपना जाब खरीद के लउबे कि हम? अब तू 20,000 दे के मोबाइल लाई ले हाँ, तुरंत मोहे पे मारा अब की इनके पैसा। अब के उधार वार जिन लिया पैसा। ई का बा हो? हाँ ना, ले एटीएम कार्ड आ, जा, जवन मन कहे तवन निकारा, तवन करा, का तू सबे रख लिया। मतलब गुस्सा में लाइक देता है। अब चाहे तो ओकर पैसा से मतलब है ना। तो पैसा निकाल के लाइक दिया। हम ना निकाल के लाओ, हमें सब जानते हैं, यहीं नंबर लिखा है कहीं। हम ले, जा, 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 जौन मन कहे तौन करा। जा निकाल लिया। हमका 20,000 दे दे, हाँ। जा, 1,20,000 निकाल लिया। खुदे निकाल लावे। हाँ, भुलाया जिन, हमका चाही 20,000 आज, नहीं घर दुआर रहने जाए को। बस भैया बहुत उदास है, कुछ पिरात है? पिरात नान काकी। हाँ। हमका सब बर्बाद कइ देत हा। काहे, कहाँ रोवत हा? का करी आखिर, जौन हम एक एक रुपया बचा बचा धरे रहे नहीं सब एक बिना, सब केहू आए के वहीं कहत हा कि जौन अटे टूट के चली आऊ तो। आइन कहत हा कि जौन अटे। अच्छा रोवा जिन, रुपये आ गए, तोहार हाथ गोड़ ना गा है, चुप मारे रहा। कहत हा कि जौन अटे पैसा दे दे, नहीं हम घर दुआर छोड़ के चला जाब, तो कहत यहाँ दे दे, नहीं हमारे लड़के न रहिए तो हम का करब? आगे रुपये रहे, बहुत रुपया आए लड़के हमारे। चुप रहा बड़का, काहे रोवत हा? रोवा जिन। का करी जौन अटे सबे। सुना, तो लड़का लइके रहा, तू अपन चम मार के भाई बहुत तोहका नौकरी मिले। तुहू कमा, अपन जेब में पैसा डालो और जौन है, दइ दे, लइ जाए, वो भरे में डाल। का अपने जेबी में रखे रहा पैसा? हाँ, हियाँ तो जब धरन तो रहल बा, नोच लेही। अब लड़के बच्चे बरे तो करे रहन, मुला उनका जनाते ना है ना कि बुढ़ाई उबरे अब 2 लाख रुपया, 2.5 लाख रुपया गंवा देन, ओकर कौनो चेहरा पे कौनो फर्क ना, ना कि हमार रुपया गायब होइ गए, उ करि के कहा था। गंवाए ना है ना, उ रुपया बा, गंवाए होते तो चेहरा का ना केन, ये सबे हमका जिए न दे, हमका लागत कतो हम मर बिलाई जाई, ऐसी अच्छा है तो का फायदा जी? जैसे कौनो कहे होते, जैसे वो कहते हैं कि हमार लड़के न रहिए, तो हम का करब रह के, तुम कहते खाना ले रुपया, हम जात ही लड़के लेके रहा। जब कमाई के करिहे ना, ये चीजिया तब सिरजिहे, दूसरे के पैसा कैसे नहीं इज्जत करते हैं, मनई। आखिर हम 10 रुपये धरे अही, हाँ, कैसे कैसे मुसीबत उठाए के हम जौन टे परदेस में कितना मुसीबत काटे, ओका हमार आत्मा जानत है। हाँ। हम का ना रह सकत रहे घरे, लेकिन हम कहे नाही। नाही। क्या तू पैसे रोवा जिन, तू रोवा जिन। जाने, तोहरी अंग में लक्ष्मी रही है, वही है। तू खाली ना रहबे, चुप मारे रहा। अब नाही समात तो आवा दिन बतावे। अरे, यूं तो अब आई चढ़ लेई है। कैसी कही? सब हंसबे करिहैं, जैसे कहबे, मजा लेइहैं। उठा के दइ दीन एटीएम कार्ड, हम कहे जा, जौन मन कहे तौन लेहा, आपन जौन मन कहे तौन कर जा। ले जा। एटीएम कार्ड दइ दिहा। का करी आखिर, जियरा नोचे रहे हमारे तीनों जने आए के। अब तो ना नोचिहैं। हम कहे जा, जौन मन कहे सब निकाल ले, चाहे जौन मन कहे तौन क्या। हमरा तोका देख ना रहा है। टोल जाते महीना 15 दिन के कटा एटीएम कार्ड दे बैठ गया तू तो सब लीप देइहैं एक हार की। अब उ रहि ना जाए। जाए, चाहे रहा, चाहे जिन रहा, का करे जाए। जाए दे, अब का करबे, जाए। वही खुश रहे तब वो सब। मतलब खुश ना रहे। फिर दुखे बीमारे ते ना पाए सकते, एटीएम कार्ड के सब निकाली लेंगे, ते का करी? जब इनके मेहरारुआ के नहीं जनात, उही के अँखिया बंद होइ गया है, तब दूसर के का करे माई? बात उनका सही तो जाने के चाही कि का हम करत ही। अबहीं नहीं पता है, बदुआ में पता लागे। का हाँ, अबहीं तो वो घोड़ा पे चढ़ी यहाँ। अबहीं लेकिन अब हम इतना समझ गया है कि अब हमरे घर एक बर्बादी शुरू होइ गया है। हाँ। काहे बिना कि अगर मेहरारू जौन आटे हमार इज्जत ना करती है, तो लड़के ना का ओका हमका तकलीफ ना कि लड़के हमार इज्जत ना करता है। हमार जब हमका यह है कि जब मेहरारुए ना इज्जत करती है, तो लड़के का करिहैं इज्जत? नहीं, नहीं, हैं? ना। लेकिन ये समझ में नहीं आवत है। अब समझ में आए, अब सब दइ देहे हैं, एक हर की लीप उठे ना, तब समझे लगी है, ज्यादा दिन के समय ना है। फिर कौन मुँह लगा के इनसे कहिहैं? अब का, अब तो सब दइ देहे हैं। अब तो ना कहिहैं। अब तो ना कहिहैं। हाँ। अब एक रोटी वह देइहैं, वो भी ना की चाहे करिहैं। देखा सूधे देत ही कि नहीं, चुके के बाद। करे जौन करे। सोचत ही जाई कब तनिक हम घूम आए, बड़ा दिमकवा एकदम हमार हाँ, घूम लिया तो फ्रेश हो जाए दिल। मनसेधू का जीव आटे, हौलत है, हौलत है। इनके जियर गत हमारी। गत हवे गा। ना? ना का। पता नहीं मोटकी कितना दिमाग की है, एकरे एको पैसा के दिमाग ना है ना का। वही दोनों बेटवन भरम के हैं यहाँ दिमकवा। वही लड़की अथई जात है। हाँ। इनका मनसेधू क माया दया वही ना, ना वही जौन कुछ है सब लड़की के बा। हट्टा कट्टा हट गया, कमाते चार पैसा परा रहा, परा रहा, तुही सबके काम देता है, नहीं तो महतरिये सब गोड़त गया। साढ़े सात रखे बाटी, बाप के खाए भी नहीं। जा देखी खेतवा में बछरी सब चल ले। बॉटम सेट एकदम बेकार हो चुका है, टायरो एकदम सड़ गया है। कहू, कतौ जाता है का? जात रहे चौराहा बाबू। कब आयन पैसो दे? नाही, पैसो देवे ना आयन। अरे आवा चाहिए ना, अब तो मोबाइल रखी नहीं है, बिना पैसो दे कहाँ मोबाइल थोड़ा देवे हम उनका। कल तो बड़ी तेज टेटाने हैं कि बस भियाने तो है पैसा दे। अरे अब टेटाए दे, तो आदत यह इनका सब कही है। तो सुन ले, पहले पैसा लइ लेहा, ओका गिन के अंदर लइ जाए धै आया, तब लाइके मोबाइल हाथे में देहा। वैसे पहले मोबाइल थोड़ा देवे हम, पहले पैसा लेबे। हाँ, नहीं तो इन्हन इतना चतुर हाँ कि मोबाइलियो ले लेइहैं, पैसो छोड़ के लेके भाग जइहैं। अरे पैसो देइहैं तो ठीक है, ना देइहैं तो ये मोबाइल ही बेच के पैसो आपन लेबे, का करब? हाँ, ठीक है। हाँ। जाते हम वहाँ चौराहा आए। हाँ, जल्दी लौट के आया, काम बा घरे। ठीक है। दिमाग खराब होइ गया है, घरे से दूसरे घरे होइत, तब वहीं सुकून से बढ़िया घूमत। प्रताप, का बाबा, उठबे पहले? का भा का? अरे उठ के बैठबे, सुनबे कुछ बात। बैठे तो वही दिमाग काम नहीं करता है। इतना का करे टेंशन में ले, हम कहत ही। अरे मोबाइल रख ले हैं, इतना अरे तो मिल जाए मोबाइल, पैसो लेके आवे। मिल जाए, वो सब वहाँ चलाक, महंगी मोबाइल या 20,000 के ताई उनके बाप चला जइहें लेके शहर, का कहब, कहिए लेके चला गए नहीं है अप्रैल मई जून में, तो का करब? हम कहत है कतन ले जाए पइहें, ओकरे पहले आई जाए पैसो, गा तो हम मतलब पैसवा। अरे गा, हाँ तो ठीक है। तो सबे ढेर के टेंशन ले रहत है, घर छोड़ के चला जाए तो का करब, याद गए। का भैया मिला? का मिला, का बताई? का बताऊ भैया? गबे न हो गया। 40,000 मिली है। चला ठीक है, हमका 20,000 चल, इनका 20,000 दे दे, दे दे इनका। आप 2-3 दिन में अपन पैसा पूरा निकाल ले। अबहीं इनका 20,000 दे दिया, काहे बिना सब ना निकाले, हम कहत ही। हाँ, ओमन हमार घर आटे ना, ओमन नियम है, कानून बना है। 40,000 से ज्यादा ना निकाल सकतू। तो अबहीं 20,000 इनका दे, मोबाइल वाला आवे, तू अपन निकालत रहा। अब एटीएम देहा जिन उनका अबे। ला 20 ले ले, हाँ, अब 20 हमार धई दे, हाँ। ठीक है? चला ठीक है। हम आपन निकालब अब 3 दिन में। अब यह जान ला, हमरे गुस्से लागत यह बस, और कुछ नहीं। केथा गुस्सा लागत क्या है? अरे अपना का होते तो निकाल के दे दे तो ना गए तो एटीएम तो दे दे, कम होशियार रहा। हाँ, जाए दे, एटीएम में दे दे, हाँ, लेहे रहा, देहा जिन उनका उठाई के। सब पैसा निकाल ले, ओकरे बाद ही देहा। 10,000 छोड़ देहा बस वहाँ। चला, हम 20 अपन लाइक धई दे, दे दे। हाँ। हाँ, हमार धई देहा। बस। लाइट भी काट लेते हैं। इनका दे दी, पैसा है ज्यादा आज कहाँ है। मोबाइल लेके आओ जल्दी। आराम से, तमीज से थोड़ा बात करा, मोबाइल रखे। तमीज से बात करे के समय ना है, लेके आवा, बहस ना है, बिल्कुल लेके आवा। बाबू! बोला ले बाबू माई। आवा तो। बाबू बहुत बड़का। तमीज से बात करा। मोबाइल लेके आवा। पैसा लेके आवा। मोबाइल एक हाथ में दे, एक हाथ में पैसा ले आ। पहले पैसा दे। ई मोबाइल सब काम ना है, लेके अरे, लावत है, पैसो देबे पहले। पैसा ला, यही कौनो हुआ, मरत जरत ना है तोहरी सब खान। ले, ना, पकड़ा, पकड़ा। जरत है पैसे। मोबाइल लेके आवा, ई सब काम ना है। मोबाइल, पैसे ले, हम लावत है मोबाइल। तो हाँ, सब बात कौनो भाई लाओ तो गिनी पहले ना। हाँ, ला गिन ले का असली या कि नकली या? असली या कि नकली या? पैसा देत ही, एटीएम के निकारी रुपया या। ये करमो पहले कहले होते, भुलवावा ना। हल्के में ले ले हा तू सब, ये बहुत बड़ी गलती कर दे। तो बहुत सोचे नहीं, बिन लीत महुआ तरह। कौन चीज? बिने यहाँ। 20,000 में भुला जाता है। बाबू, रहा दे, रहा दे। बा ना? हाँ। ला। बस, बस। ले, पकड़ा। अरे, उहे मोबाइल ही अटे, बदले नहीं ना। बदलबे का? चला जा बाबू, रख दे। एक खाता में लगाओ।